एकर भारी, एकर भाग 2 हुए। तो हम आशा करी थे कि जैसे आपन प्यार दुलार भाग 1 मा दिया रहे, वैसे भाग 2 मा भी आपन प्यार दुलार देबो। और हमरे ये वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद। का जाने कहाँ रह गइन बड़की जिज्जी? हाँ, हमसे कहिन चलो वहीं बैठो, हम आई थे, अबहीं तक ना आइन। अरे छोटका, या दे हम आइ गएन। यह लियो, बड़ा मस्त साड़ी है ई, ई हमार भैया देहे रहे रक्षाबंधन पइहाँ। एका पहिरबो ना तो चार जने तुहे लखिहैं, बड़ी सुंदर साड़ी है। अरे बहिनी, पहिरे में हल्लुक बहुत है और देखे में भारी बहुत है। एकर पलिया टोलेट जौन है बहुत मस्त बनत है। ए बड़की जिज्जी, ढेर नाई पहिरे के, हर एक दिन 1 घंटा ताई पहिरबे, हाँ, और का पूरा दिन थोड़ा ना पहिरबे। अरे बहिनी, चाहे हर एक दिन पहिरो, चाहे कहियो और पहिरो, ओके कौनो रोक नाई है, लेकिन बहिनी तनका संभार के पहिरो, कैसे बहुत महंग है सड़िया, तो एका जब पहिरे ही तो डेगवा के ना मांजो। और बहिनी कहूँ अगर अगरबत्ती जलत होए ना तो वहू पहिर के ना जायो। हाँ? बाकी चाहे जहिया पहिरो, चाहे हरदी के दिना पहिरो, चाहे बियाह के दिना पहिरो, चाहे बिदाई के दिना पहिर लिहो, कौनो रोक टोक नाई है। मन कहे जहिया जहिया पहिरो। सोचा बड़की जिज्जी के पियर साड़ी हमरे है नाई, तो लाओ बड़की जिज्जी से मांग ली, का करे नासम चली पैसा खर्च करी। अरे हाँ बहिनी, तोहरे नाई है तो तू हमसे ले लिहो, हमरे नाई हम तुसे ले लिहन, का हमार दोनों जन के कुछ बाटा है? चलो बड़की जिज्जी हम जाइत है। चलो बहिनी, छोटका जाती अपने बहिन हिया, आओ अब हम अकेले बचन, अब हमार मर्द का मिनहा करे कि टहले ना करो, हाँ नाही तो। ए बहिनी, अब हमें गोरुआ बछरू अकेले देखे के परे, घर के टहले कुल अकेले देखे के परे, अब 4-6 दिन है जौन हम आराम से करब, केउ रोके टोके वाला ना रहे। मलकिन, अरे हे मलकिन। का हुआ मार तू गोहार लगाए हो मलकिन मलकिन कह के, हाँ? वो कल्लू क माई, जहाँ भिरान रहतू ना, तहाँ भिराने रहतू। कब बस नाई तुहे हम गोहराइत है। ई बताओ रे कल्लू क माई, कहाँ गए रहू तू? अरे कल्लू क बप्पा, गए रहन जिज्जी के लगे, उनके लगे पियर पियर साड़ी रहा, हम कहन जाई मांग ले उन्हीं से पियर की सड़िया, वही गए रहन लावे। कौन जिज्जी? कौन जिज्जी से मांग लेके आई है रे? अरे बड़की जिज्जी से, तोरे भौजी से, और जाबे केसे मांगे? अरे कल्लू क माई, तहिका हम कतना समझाइत है कि बड़की भौजी से हमरे कुछु मांगा ना करो, ना उनके लिया करो कुछु और ना उन्हें दिया करो। जैसे हमार दुश्मनी है, तही से तू दोस्ती करत हयू। हाय, हम सोचित है, एकरे लगे पैसा ना आए रहा, हाँ, इतना हाली कहाँ से गए खरीद लेके चली आए। कल्लन वहाँ जाओ, उनके साड़ी वापस दे के आओ, हाँ, उनका साड़ी पहिरे के ना है तुहैं। तो का होई गवा? हाँ, जैसे बड़की जिज्जी हमसे कबो कबो ले लिया थी, हमरे लगे रहत है, उनके ना रहत, और हमरे ना रहत तो हम उनसे ले ली थे। नहीं, नहीं, उनसे लेन देन कुल बंद, उनसे कौनो मतलब नहीं रखे खाए। खाओ ना, खड़ी होई के, तुरंत दई के आओ उनके। गजब मनई है ये, कहाँ मेहरारू मेहरारू में नाई पटई बैठत, यहाँ तो मर्दन में पटई नाई बैठत। ये सब कौनो मनई हुए, भाईन भाईन नाई पटरी है। कही थे ऐसे हरामजादी से कि उनसे सबसे कौनो मतलब ना रखा करो, लेकिन ये माने महके नाई बाई। कवन दहिजरा रोज काटत है बिजलिया, जियरा का हमर रोज करत बास सतिया। काली माई ओका धरती से उठाए लियो, हाँ काली माई ओका धरती से उठाए लियो। हाँ? जिज्जी, अरे हे बड़की जिज्जी, अरे का भवा रे छोटकी, ई कैसन सड़िया लेके लौटी आयु? हे बड़की जिज्जी, हे लियो अपन सड़िया धइ लियो, हमार सड़िया मिल गए। मिल गए तहार सड़िया? अरे बहिनी, तहार सड़िया मिल के ही कौनो टुन्न पुन्न होई गवा है, लौटाए दिया थी सड़िया। नाई नाई बड़की जिज्जी, ऐस कौनो बात नाई है, पेटिया में है एकदम निचवा धइ दे रहा अपन सड़िया, तो हेरे नाई मिलत रहा, तो जब मिल गवा तो हम कहला बड़की जिज्जी सड़िया लौटाए देई। लियो बड़की जिज्जी अपन धइ लो, जब हमार मिलिन गवा तो तहार का करे लाद लेके जाई। तो का भवा रे छोटकी, तहार मिल गए तो मिल गए। हाँ, हमारो लिहा जाओ, एक दिन आपन पहिर लो, एक दिन हमार पहिर लिहो। जा रे छोटकी, अब निखार दिया ना, तो अब धरा बरम ना, ले जाओ पहिर लिहो, ओकरे बाद में जब लाइक देबो, तो फिर धइ लिया पाए। नाई, नाई बड़की जिज्जी, हम ढेर कपड़ा लाद लेके ना जाबे, कैसे बहुत कपड़ा हो जाए। एक ठो बियाह एक दिन पहिरबे, एक ठो विदाई एक दिन पहिरबे, एक ठो हरदी एक दिन पहिरबे, एक ठो मेहंदी एक दिन पहिरबे, कतना कपड़ा लाद लेके जाबे बड़की जिज्जी, अब हम ना ले जाबे का। वही धइ लो बड़की जिज्जी, जब फिर कहूँ जाबे, तब फिर तहार लिहा जाबे। तो कौनो बात ना है बहनी, ना ले जाबे तो ना ले जाओ, लेकिन कौनो बात वात तो ना है भाई है? नाई, नाई बड़की जिज्जी, केस कौनो बात होए। जहाँ तक हम जानित बहिनी कि पियर साड़ी एकरे रहबे नाई किहिस, तभी कैसे कहत बा कि मिली गवा, बक्सवा में धरे रहन निचवा। हमें लागत बा कि दाल में कुछ काला है, लेकिन छोटकी हमार बतावत नाई बा, कैसे बहिनी बहुत नीक ही है, तो यह सोचत है कि बताई ना, बड़की जिज्जी हमारे परेशान हो जाई हैं। ई बेला होई गए, और अबहीं हमरे हियाँ खाना पानी नाई बना। कतना देर तक हम कहानी सुनाए के लड़कन के जीव बहलइबै। उनका देखी तो कहाँ गई दोनों? बड़की, अरे हे बड़की, बड़की, कहाँ गई रे बड़की पतोहिया? का हुआ अम्मा, का चिल्लाती है यू? कही था ई जून होई गवा, कुछ खाना वाना मिले कि नाई? ये बूढ़ा तो नासा में कान खा लिया है ना, नहीं तो इनका बेटवा खाना नहीं बनावे दिया था, अब ये मार खाना ही खाना रटे है ना, नहीं तो। का हुआ अम्मा, का कहती है यू? कही था रे, कुछ खाना वाना मिले कि नाही? अरे अम्मा, का करबो खाना, नून चाट के पानी पी लियो, छुट्टी। हाँ? का कही मोटका? का नून चाट के पानी पी ली। का रे मोटकी, खाना वाना नाई बना है का कि जौन हम नून चाट लेई? अरे नाही अम्मा, हम खाना वाना नाई बनाए हैं, जाइके देखो छोटका कुछ बनाए होइहैं, वही खाइ लियो। हाँ मोटका, 10:30, 11 बजे वाला है, अबहीं तोहार खाना वाना नाई बना। अरे का करी अम्मा, तोहार बेटवा मिनहा किहा रहा कि खाना वाना ना बनायो, तो हम नाई बनाएन। देखो अम्मा, हम बनाए बनाए नाई हैं, जाइके देखो छोटका बनाए होइहैं, खाइ लियो। रुकी रहा, छोटको कहिया बुलाए के पूछ लीत है। छोटकी, अरे हे छोटकी। का हुआ अम्मा? अरे छोटकी, कुछ खाना वाना मिले कि ना मिले? बनाए बनाए है कि नाई? कब से बैठी यहीं अगोरी थै कि अब्बे बनाए होइहैं तो गोहरइहैं, खाबे, अतना जोर से भूख लाग है, लेकिन इनके सबका तो पता ही नाई है, सब लापता हैं। हम कहाँ बनाए हैं अम्मा? जिज्जी बनाए हुए तो जाइके खाइ लियो। अब देखो दसा, छोटकी कहत बा कि बड़की बनाए होए तो खाइ लियो, और बड़की कहत बा कि छोटकी बनाए होए तो खाइ लियो। एकर मतलब है कि आज हमरे यहाँ खाना नाई बना है। नाही अम्मा, तोहार बेटउआ है जवन, उ मिनहा करत बाय कि काम वाम ना करा करो, खाना ना ना बनाओ, तो कैसे बनाई बताओ? जवन कहते वही भर तो करब। अब जब अपने मन से करे लगबे, तो हमें गरियावत है, मारे दौड़त है। चलो ठीक बाय ना, अब बेटउवन कहिया गोहराई था, पूछी था सब जन से। अरे अम्मा, लाए रहे काजू, तो वह खाए के हम पानी पी लिहन, और बनाए रहे रस, एक लोटा वह पी लिहन, तब हमरे भूख उख लागे नाई है। और वो अपना गए रहे बाजारी, वहाँ से खाए पी के चला आए। तो जब हम दोनों जने खाए पिए रहन, तो उनसे कहन कि हम दो जने खाए पी के टन हैं, तो अम्मा अम्मा का खइहैं? तो कहन, अम्मा का चिंता ना करो, अम्मा बयार पी के रह लेहैं। अब्बे गोहराई तो अपना बेटउवन कहिया और पूछी था उन्हन से कि ई कुल का करत है सब जने। चलो नीक भव भइया, अलगौझा होइगा हमरे घरे। हाँ, अब तीने परानी बचन, हम, हमार मलकिन और हमार बेटउआ। हाँ, अब नीक नीक लइके अइबे, नीक नीक खाबे तीनों परानी। हाँ, केहू के झमेला नाई रहि गए। कुछ ले आओ तो उन्हें दइ दियो, उन्हें दइ दियो। हाँ, कुल बटनी में चला जात रहा, हमार लड़िका कुछ पौते नाई रहा कही हो। चली भइया, नीक नीक लइके आए, नीक नीक हमार मेहरारू बनाए बनाए दे और हम खाब, मौज करब। बहुत बढ़िया होइगा, सब अलगे होइगा। अब हमें मेहरारू कहे ढेर टहल ना परे, हाँ, और खाए पिए के चिंता नाहीं रहि गए, नहीं तो कुछ ले आओ तो बटनी में चला जात रहा, हम सब पौता नाहीं रहन। अब मजा आइ गवा, अब चाहे जवन लइके आओ और चाहे जवन खाओ, कोनो रोक टोक नाहीं रहि गवा। अरे बहिनी, अब तो हमार मजे मजा होई गवा। जब एकमा रहन तो हमरे गुलाले बप्पा हमें एको टहलिया नाहीं करे दियत रहे। अब तो बाँट लिहन, अब तो वो बढ़िया बनाई देहैं हमें, हम बैठ के खाब। हाँ, थोड़ा ना हमसे टहल करवइहैं। अब तो हम बहिनी खूब मोटाब खाए खाए। तो बहिनी, हमें गुलाले बप्पा हमें इतना मोहइहैं, इतना मोहइहैं ना कि तेल लइके हमार गोड़ो हाथ मीजिहैं। अब तो हम रानी बन के रहब, रानी। चलो भइया, गए रहन खेते, खेते टहल कइके आइत है। चली, मलकिन हमरे बढ़िया घरे नीक नीक बनाए होइहैं और खूब हम भिड़के खाई। तो कौनो चिंता नाई है, अलगे होइन गइन है, नीक नीक तो बनइबे करिहैं, हैं, नहीं तो। मलकिन, अरे हे मलकिन। लागत है भइया, मलकिन हमरे बनाए बनाए के आराम करती हईन। मलकिन, अरे हे मलकिन, हे मलकिन, उठाओ, का बनाए हो? लाओ दियो खाई वाई। अरे हे मलकिन, मलकिन, उठाओ हो। ए मलकिन, खाना ना बनावत रहो, गर्मी लाग गवा का? जौन आइ का आराम करे लागी, मुड़वा पिरात है। आए दी मलकिन तहार मुड़वा। ना छोड़ा, हमार मूड़ उड़ नाहीं पिरात बाय। हाँ, नैहर अपने फोन लगाए रहन और माई से अपने बतवा बतवा सोई गए ना, का दी कब आँख लाग गए। और हम खाना ना नाहीं बनाए हन, हटो ऐसे। हाँ, जाओ बनाओ, खाओ। ई का कहती है मलकिन? सही कही थे, जौन सुना है ना, सही कहन है। अरे रानी, पगलाइ गए है उ का? हाँ, हाँ हो राजा, पगलाइ गए हैं। अब हमार आदत छूट गवा, खाना वाना अब हम नाहीं बनाए पाई थे। चुपाई मार के जाओ बनाओ, और हमें बड़ी जोर से भूख लाग बाय, खाई हम। मलकिन, तार हथवा गोड़वा पिरात हो तो लाओ मीज देई। और चलो मलकिन बनाओ, अब कौन टेंशन है, हाँ? अब तो ना सास का झंझट, ना ससुर का झंझट, ना देवरान का, ना लड़कियन का उनके। अब तो खाली हमें तीन परानी हैं, हम और तू और अपन बेटउआ। चलो नीक नीक बनाओ, खावा जाए। चलो हटो यहाँ से, हाँ? नहीं तो। अरे जब एकमा रहे तो सास ससुर और नंद का, देवरान का, देवर का, लड़कियन का, सबका अदब रहा। अब तो हम अकेला है ना, अब हमें कौन डर लाग है? हमें केहू डर नहीं है, अब हम बिल्कुल ना करब। अब तो बढ़िया हम दुलारी हन तहार, अब तू है, हम हन, आपन लड़के है, और क्या है? अब तू बढ़िया बनाओ, अब हम खाई बैठ के। अरे कौनो बात नहीं मलकिन, हम जानी थे तू मजाक करती है यो, और एक दिन तहार मन नाई है तो हम बनाए खवाए दीत है, बाकी तो रोज तू करबे करबो। हाँ, एक दिन नहीं, अब हम कहियो ना करब, अब तुही रोज बनाए के दियो, हम खाई, और सब टहल तुहिन करो, हाँ, खाली हम बैठब, आराम करब, एक टहल के किनारे ना जाब। तू बैठा का हो? जा चुपाई मार के खाना बनाओ, हमें बड़ी जोर से भूख लागे बाय। अरे बहिनी, जब एकमा रहन त कुछ हमें करही नाहीं देत रहे, अब जब बाँट लिहन, अलगे होइ गए तब कौन टेंशन है? अब नीक नीक बनाई दिए, हम खाई, हाँ, नहीं तो। पीसना न पोरो, हाँ? बाय मलकिन, एक दिन सेवा करवाए लियो, बाकी बिहान से तो करबे करबाओ। हम एक्को दिन ना करबे, अब हमार काम करे वाली आदत छूट गवा, हाँ? और चुपाई मार के जाओ, जौन खाए हन उ बर्तन और जौन हम बनाए रहन उ बर्तन, सब मांज डारो और रसोइया वसोइया कुल एकदम से साफ सुथरा कर डारो। हाँ, नहाए के धोती धर दिहन है, ले जाए के वहाँ धोए डारो। हाँ? अरे मलकिनिया, खनवा बनाए दिहन, उ सब तो ठीक है, अब का धोतियो साफ करवइबो रे? हाँ, नहीं तो का, जब एक बार हम तो एको टहल करहे नहीं देत रहो, अब कुल आदत हमार छूट गवा, हाँ, तो तुहिन करबे करबो, हाँ? अब हटाओ, मीजो ना हमार गोड़ वोड़, जाके साफ करो धोती। हटो कि नहीं, कि दे दे चार लात? जाइत है मलकिन। अरे, ई तो कुल उल्टा होइ गवा भैया, सोचन हा कि बाँट लेबै, और हमें बढ़िया नीक नीक बनाए के दे, और हम खाब। हाँ हे, कहाँ निखरा है यो? ए, मलकिन, तनिका जात रहे चौराहवा पइहाँ। अब कहाँ घर टहलिया कुल खतम होई गवा, जौन चौराहा घूमे जात है यो? अगर कुल टहल निकाल लियो तो कहूँ जाए घूमे टहरे, जानो कि नहीं? अरे मलकिन, घर के सारा टहल तो कइ लिहन, खाना बनाए दिहन, चूल्हा उल्हा सैंत दिहन, बर्तन मांज दिहन, बहार दिहन, अब काव करे खाए? हाँ, कपड़ा जो नहाए धरे हन, ओका साफ किहौ? अरे मलकिनिया, अब कतहन हम कपड़वा साफ करी? ए, जब कुल टहलिया करे वाली आदतिया हमार तू छड़ायो, तो अब क्या करे? तू ही करबे करबो। जाओ चुपाई मार के कपड़ा हमार छाटाओ। ए मलकिन है, तहार आदतिया छूटो चाहे फदतिया, हम कपड़ा उपड़ा ना छाट पे, जाने कि नाही? ए उछिन्नी गाड़ू, अब बोलो, कपड़ा हमार छाटबो कि ना छाटबो? ए उछिन्नी गाड़ू, हमार कपड़वा ना छाटी है, छाटबो कि ना छाटबो, बोलो? अरे मोरे माई, अरे मैया, अरे माई हो, बचाओ हमें। आई दादा ना बुलाओ, चुपाई मार के जाओ, कपड़ा धोवाओ। ठीक बा मलकिन, जाइत है, लेकिन अब ना मारो। का भा रे दहिजरक पूता, आय का भय? अरे माई, सबेरवे से हम एको छिन बैठे नाई है, बर्तन माजन और चूल्हा पोतेन, खाना बनायन, कुल किहन, अब बताओ थे हमार कपड़ा छाटो। हाँ, बता दो माई से, देखी था का करथी आई। और नहीं करथी दहिजरक पूते तोहरे सबके साथे, ऐसे तोहरे सबके साथे हुए तो भले बाय। एक शब्द ना बोला, कुछ ना कहा, जैसे तू सब अपने मन का किहा नानी लोग कहिया, वैसे भोगाओ। यही तो हमार भैया आवत है, घूम जाई का, नहीं तो बड़ा बेइज्जती होई जाए। हो भैया, तू कहाँ? ए भैया, तै कहाँ आए है रे? ए भैया, जहिया से अलगे भएन है, तहिया से हमार मेहररुआ अतना सासत करत बाय हमार कि तुसे काऊ कही, हमइन से खाना बनवावत बाय, हमइन से बर्तन मंजावत बाय, हमइन से चौका लगवावत बाय। हे भैया, यहाँ तक के आपन कपड़वा हमइन से छटवावत बाय। अरे भैया, जवन दुर्दशा तहार है, वह हमरो बाय। कहन कपड़ा ना साफ करबे, तौन हम्मे मारिस, एहमे देखे तो लाल पियर कइ दिहिस। हे भैया, वही के डर के हमारा लइका आन है छाटे ताई। हे भैया, हम सब अपने मेहरारू कहिया अपने मन के कइ दिहन, यही से ई गत होत बाय हमार सबके। यही कहो भैया, हे भैया, मेहरारू कहिया कपारे चढ़ा दिहन, तब से हम सब भोगित है। हे भैया, चलो हम सब जने एकमा होइ जावा जाए। और आज के बाद कसम खाइ लियो कि मेहरारू लोग चाहे जतना टहल करिया, लेकिन उन्हें कबहु रोके के नाई है। ई कहा तो भैया, अब तो हमार मेहरारू टहल करत करत चाहे मर जाए, तब वो कुछ ना बोलब। तो देर आए लेकिन दुरुस्त आए, कम से कम दोनों जन का दिमाग तो खुलेगा बा। हाँ बहिनी, अगर हम सब इनका सबका इतना सासत ना करी दोनों जन का, तो ये सब अबहू ना रहे लगते।